अरे घोड़िया तनी हियाँ ले रे, धय खिंचाव खिंचाव, धय खिंचाव खिंचाव। घोड़ी जब से भइल उतान, कौआ खोदई दुइनौ कान। तुम घोड़ी बनोगी, मैं घोड़ा बनूंगा। अरे मोरे भइया, कलुई कुकुरिया चले लागे पुछिया उठाई के, मुँह टंगिया हटाई के। गोरे गोरे बच्चों की काली काली अम्मा, गोरे गोरे बच्चों की काली काली अम्मा। तै के हुमका बदली जाए चाल। महाराज, पालागी। अरे का बे? के आ? महाराज, का हाल बा? कनवा सारे, तै हमका जानता है महाराज, सुबेरे सुबेरे। तो देव सारे, शुभ न होए तो ठीक ना होए। तै तुसे पूछित कि तै काहे बरे हमरे पीछे पड़ा है? महाराज, तू तो दर्शन ले खातिर तोहार मिल गया, रास्ता में भेटा गया हमके महाराज। ले सारे, साइकिलिया हमार पंचर होइ गई। अब तुमका संतोष भुआ, अब तुमका बढ़िया भवा, अब बहुत अच्छा भवा ना। तो यह चाहत रहो कि हमार साइकिल पंचर हो जाए, हम गंगा नहाए जात हैं, जाए ना पावे। महाराज, हमार कौन दोष है? आई? सब ऊपर वाले के दोष है। ऊपर वाले के दोष ना, सब तोरा ही दोष है। कंचदवा ऐसे आँखी लाई के सवेरे सवेरे रंडा है, सवेरे जो चल दे रहा सारे। हम कही थे तोसी, तो 10 बजे के बाद घरे से निकर तो ना बनाई। महाराज, अब हमका का पता, हम टाइम देखत ही का, हमका दिखावे नहीं करते, जनते ही यहाँ। अब सब भगवान का देन करम। ई बतावा, हमका तो काना कंचोदा बनाई डालत, हमका भगवान सब जौन बनाए हैं, तौन बनाए हैं। वो तो सारे पई लगा बाटे, तू सारे कौन सही है पंडित? अब वही मारबे तुमका, दो तीन लहपट मारब, और दो तीन लहपट में जमीन थाम लेबे तुम। अब कम से कम तोसे हम इज्जत से पेश आई थी, महाराज है या पंडित जी है, तो का इज्जत से पेश, आ तू हमका उल्टा सीधा हमेशा बोलत अरे कैसे न, काहे ना बोला यार, साइकिल मारे तुम जैसे पैलगी के हो, वैसे तुरंत ही पंचर होइगी साइकिल हमार, तो हम भ्रष्ट होइ गई। नोमा हम पंचर कई दिन कि हम घुस के स्विच ओके दीन। तू ई आपन कंचोदवा आँखी लइके और बेवचाहवा चेहरा अगर सामने ना पड़ते हो, तो हमार साइकिलिया ना पंचर होत, आ हम गंगा जी जात रहे यार दर्शने, दर्शने होई होते, हमारा काज ना होत। यही से तोका समझाई था कि ते गाँव गली में जी दिखावा कर, चौराहे पर जी दिखावा कर, 12 के बाद दिखावा कर, साले तोर चेहरा देखे हम तो पाप सोचे है। जात रहा महाराज, कम से कम एक आध 2 रुपया हमहू दे दे, जाता गंगा जी दर्शन कई लेते हैं, बहाई देते हैं हमरे नाम से। अरे बड़ा सारे तू कि 2 रुपया दे देबा, तोहरे 2 रुपया गंगा माई भूखी है, तोहरे गंगा माई लौटाई दिही सारे, तू इतना अपशगुन है जो तोहरा चेहरा है। महाराज, सब उन्हन के देन आटे, आ तू तो सारे तोहार गोड़ सारे फुलहा बाटे, पैलगहा बाटा सारे, तू दुनियादारी के बोलता ही यहाँ। ढेर के ना बोले लफा लफर, नहीं तो एक ही थाबड़ा में अबहीं तोड़ देउ कंचोदीवा आँखी बा, ओमा एक और आँखी सही हो जाए। समझ लेता है। डंडौ ले आए महाराज, फिर हम मूड़ न सनकाया हमार, तनके में बहुत खराब हो जाई अब। खराब का हो जाइबे? का खराब हो जाई? अब खराब का खराब हो जाई? महाराज, का खराब हो जाई? बदमाशी साले, सवेरे सवेरे भेटाई जाबो, केहू मनई जात है अपने काम से जात है, केहू ड्यूटी जात है, केहू गंगा नहाए जात है, केहू पूजा सुनावे जात है, स्कूल जात है, तुम आपन आँखी ले फिर जइबा, दूरबीन लगाई देबो, कहाँ जात हो, कहाँ जात हो, तुमका का बताई दे सवेरे कहाँ जात हो? हमहू तो जात रहे दुकान पे चाय छाय पिए। चाय पिए खाए तो घरे में बनवाए ले साले, अपशगुन है तू। अब काहे बरे जौन है चौराहे चौराहे घूमत है? नहीं देते, नहीं तो लइके हम बनवाए लेते। उन हमरे खियउबे नहीं करते, उनका बोलाई थी लड़कवन से, सुनबे नहीं करते। अब तुम साले बहुत ऐबी हो, अब भागिन जाओ सारे, कहा तने ठीक नहीं होई। करता बताई देते, तो हम इज्जत रखत है, जान ले। नहीं तो का करियो? का करबो तू? बड़कई राखी थे, जान। हम बड़कई राखी तो का करबो तबे? का करबो हमका? तुम महाराज गोली मरबो? पंडित जी है, ब्राह्मण है, पर हाथ तो नहीं उठावे। गोली मरबो का? तो गोली मरबे? नहीं तो जान लाई डंडो हम पेल ही देब तो का भाई। जो आधा साले काना खोतर, एक तो साले अपशगुन हो, पैलगहा सारे, ई नहीं डराते कि घरे में रहे, गाँव में ना घूमे, और ऊपर साले मराई को तैयार होत हो। देख ला, गाँव वाले सब सुन लेता है, के के गलती है, के के नहीं, ज्यादा तू ही बोलत है। गौना वाले सब जानता है, राम ललवा भाई परसों हमका बतावत रहा कि कनवा सार भेटाई गया, हमार भैंसिया अड़ाई के बच्चे फेंक दिए, समझे? हम आइन घुस के हम अड़ाई दे ओके बच्चे। और बतावत है। जौन है, कलुआ भट्टा पर से आवत रहा, ईटा पे गिर पड़ा, ओकर दांते टूट गवा, तो ओकर देख ले तो। हाँ, हम इतना पापी है, इतना हम का दे, कुलछना है, जौन हमका देखते मान सब। अरे, तै कुलछना नहीं है, तोर ही वाली अखिया है, जौन लइके दूरबीनिया, तोर दूरबीनिया खराब है। दूरबीनिया देखत रहे, अब मोदी और योगी सरकार चलती है, देखे हम आँखी खोलवाइ ली, बनवाइ ली कि नहीं। हाँ सारे, उहे पथरवा वाली लगाइ दिहे, ऊपर से देखे में ऐसे ऐसे, और अंदर रोशनी ना रही, तब सारे अपसगुनइ रहबे, जब तक रोशनी ना आए, अपसगुनइ है। आज से सुन लेबे, हमका भेटाए ना, अब भेटाए गए, जान ले हमसे बुरा केउ ना होई, इतना मारब तुमका, इतना मारब कि तोहार सारे थोबड़ा बिगाड़ देब हम। इज्जत करी थी। तू गुस्सा तू दूध दे देते, महाराज के चलते ही दे। अब काफी देर होत गया है, पहुँच गया है महाराज किहाँ। दे दी दूधवा ना तो जाई घरे, भैंसी को रोज सानी ओनी देई। आहो महाराज, हाँ, दूधवा लइ लेते महाराज, वही लास्ट में बचा है, तो दे दे, यही तू दे। का हो महाराज, आवा दूधवा लइ लेता हो। हाँ, ये का? काफी दूर से आवत है, थक चुका है। काफी देर से लखा था, तू बहुत लेट में आवत अरे है यार। का करी, लइ लिया। दे दे। महाराज, या देखा। दूध लेता का चाहिए? देख लिया सारे। कंचोदा साले, तोका सारे हमहिन मिले थे भेंट करे बरे सवेरे सवेरे। चाहिए, बनवाया, महू की आए जाते हैं। जा नहीं, तुमका साले हम जहर पिलाइ देब, मर जाओ साले, जौन है छुट्टी मिले, पूरा गांव जौन है तोहरे ई आतंक से जौन हैरान है ना, ना तुम ये आपन चाहवा चाहरा लेके घूमबो, ना केहू का काम खराब होई। जब देखो साला हट की दबाए, हट सारे, सुबेरे सुबेरे देख ले तोहार चेहरा, दिन खराब हो जात है। महाराज के दूधवा साले के अपसगुन लइके आइ गया, सुबेरे सब सुगुने होत है। सब तोरेन वजह से होत है बे। वहाँ साइकिल हमार पंचर होइ गई, गंगा नहाई ना जाए पाए नहाए, आज दूध हमार अड़ाए दे। तोरे कुछ समझ में आवत कि नहीं बे? महाराज, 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 ये आन्हर कोढ़ी कहाँ लियाए लेत है? पिया जाए, ओकरे बाद बतियावा जाए। चाय पियो सारे, तो हम जहर न पिया जाए। अरे महाराज, जहर न पिया जाए। महाराज, मार डाल है। अरे महाराज, मार तो सारे हम जहर न पिया जाए। अरे माया। हम कहत है दुधा, अबे तुम्हरे साथे घटना नहीं घटी है भैया। जब घट जाई ना, तब तोहार अकिल के ताला खुली। हमरे साथे दो दो बार, चार चार बार हो गए। ऊ मनई है, अगर एक बार पलट के देख लेना, तो गोड़ हाथ टूट जाए। और ई साइकिल और दूधे उधे के बातें तुम छोड़ो, बहुत साला अपसगुन मनई है। जाए दा, गरीब मनई एहन, जाए दा, जाए दा, आन्हर कोढ़ी मनई एहन, जाए दा, कुछ नहीं, सब ऊपर वाले के देन ही आटे, जाए दा। ऊपर वाले के देन है। ला दूधवा हमका देव दूध। महाराज, चाहिए बना के पियोगे ना? तोका चाय नहीं सारे, हम पिया के हम पी ले सारे, चला जा दुनिया से एकदम अमर हो जा। कंचोदा सारी। महाराज, काहे गुस्सा था महाराज? कोई नहीं छिपा, महाराज है, पंडित जी है, तो महाराज, दुधवा लइ लेते हम जाए। खराब करे हमारे साले, कहाँ से चले जाओ, नहीं बाड़ी उठोगे, तुमका की पूरी बाड़ी मार दो साले। कहाँ के सारे, आज भाई हमसे ना करो ज्यादा। दुधा भाई। ला, दुधवा लइ ले। दूध देव, लेकिन जौन अड़ाए गए है, ओका पैसा ना देव तुमका। ई गलत आटे महाराज। गलत का है? अब उ कंचोदवा के वजह से भवा है ना, ओमा हमार का दोष है? उ ना आवत, ना देखत, ना जौन है दूध अड़ात। हमार इतना नुकसान होई कि कैसे, कहाँ से होई? हमार लड़के बच्चा कहाँ से खाइए पिए? अरे एका यार, अब हम नहीं जाने भाई, पैसा ना देव, देखो देव नहीं जाओ। ठीक है महाराज, ले। अपसगुन उ साला करे, और भरपाई चलाए हम करे। अरे दुधा भैया, तू बहुत नीक मनई हा। ए साले, कहे तोका आन्हर कोई रे महाराजे छोड़ दे रे, हम तो साले मार के मुआ दे तोका। साले कहे इतना आन्हर हा, साले हमार दूध अड़ाई हुआ, अब का करब हम? अरे साले कहे तू अन्हरे का अन्हरे रह गया, साले अपसगुन लइके कहाँ से आई गया, हमरे जिए का आफत पड़ गया। सारे कहे तोका मार मार मुआइन दिए भी सारे। साले के मारे हमार सब दूध अड़ाई दे है।